अरे अरज के रुका रहा भैया, गैसवा खतम होइ गो, दिहे जा, दिहे जा। अरे मोटका दीदी, तनी चुन्नी भैया के कहा रोक दें, तनी टेम्पोवा दई दें, एक बाटला दई दें बस भैया। अरे उ दहिजरा के नाती सुनते ही नाही बाटे, ये देखत है भगाए चला जात बाटे, ऐसे लागत बाटे ये जैसे हगास लगी वोकरे। अरे ए भैया, ए भैया चुन्नीलाल, चीन्हत नाही है का? रुक जा, दिहे जा एक बाटला। अरे कई बार तोहका लोग के कह दिहा, हाँ, कि गैस सिलेंडर ना मिली, मोबाइल से बुकिंग करावा, जेकर बुकिंग भा रहे हम दुआरे इज्जत के साथ, मान मर्यादा के साथ दई जाबई। पीछे पीछे दौड़ा जिन, हाँ, नहीं सिलेंडर लेके बाहर आई परबू, तू खुदे सिलेंडर ऐसी, हाँ, बस कलर थोड़ा चेंज बा बस तोहार, हाँ। अरे तो वही लग बिक जाई, खर्चा बढ़ जाई। अरे हमका कुछ ना होई। हम तोहार बात नहीं करते ही, सरकार के बात करते ही। गिर जाबू तो गड़हा गुड़ही होइ जाई, हाँ, सरकार के अब भांटे के पड़ी, रोड बनवावे के पड़ी। दहिजरा के नाती आवत रहा, पानी दाना करत रहा, हाँ, दुइये दिन में ऐसा लगा जैसे दुश्मन होइ गवा है सब। दुश्मन नाही, जब बार बार कही जात बाटे, गैस सिलेंडर के कौनो कमी नहीं बा, मोबाइल से बुक करा, जेकर बुक होइ जाए दुआरे आई मिल जाई, तो तू लोग जबरदस्ती पता नहीं केकरे हौफा सुने यहाँ, हाँ, लइके फाट पर रहा सिलेंडर, चाहे मरिन जा भूखे पियासे से, हाँ। अरे दीदी, कह दे एक गैस सिलेंडर दिहे जाए, हमरे जीजा आवे वाला है नी, चाय पकौड़ी बनावे के बाटे है, उनका चाय पकौड़ी के बहुत तलब लगी रहत है। ए ललकऊ, ढेर के हमार दिमाग ना खराब करा, नहीं घूम के है ना सिलेंडर तोहरे ऊपर फेंक देबे। देखत है दहिनाती एको बात सुनत बा हमार? अरे लवट जा, लवट जा, दौड़ा जिन, नहीं गिर बहरा जाबा ना तो सरकार के खर्चा बढ़ जाई। कई बेर कहत ही, हाँ, समझ में नहीं आवत बाटे, हाँ? जा, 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 गैस के बुकिंग करा, मोबाइल से बुक होइ जाई, तब आउ दई जाबई। अरे भैया ड्राइवर, बढ़ाओ, बढ़ाओ भैया, बढ़ाओ। देखत हा, जैसे दुल्हा के गाड़ी जाए लागे तो नोट लूटे बर पीछे दौड़े, वैसे दौड़ता है। भगा भैया, भगा, भगा, भगाओ। देखा तो दहिजरा के नाती, चला गवा दिहेस नाही। अब का करबू, चला घरे और का। चला ते झिनकू के बप्पा लगे फोन कर देबे, उन्हीं लेके जइहीं, हम जात हई। अरे दीदी, छोड़ के जाबू, कौनो चोराई लेइहीं तो? ऐसा है, ये भरा चोरावत ही, खाली नहीं। हम तो अपन लेके जाबे, नहीं बवाल होई। कहाँ चली गई, हाँ? खाए के जून होई गवा बाटे, नहीं त खाना खाना बनाए दे, यहाँ भूख लाग बाटे। आवे देखा, हम बताई दे। कहाँ दमनचत यहाँ सुबेरे से, हाँ? यहाँ खाना दाना बनावे के, हाँ? नाई के खाना दाना बनाए दे, खाए ले जाई कामे पे, हाँ? दमनचत यहाँ, हाँ? अरे दमनचत नाई रहे, गई रहे गैस भरावे। कहाँ रखे, हाँ? इतना दिन से तो कभू नहीं गए। अरे लइके दौड़त रहे हैं रोडी पे, हाँ, लेकिन दहिनेती भगवती गाड़ा चुन्नी ललवा भरबई नहीं भवा गैस, लइके टम्पा भाग गवा। का कहा है? गैस के मोबाइल से बुक करा, जब बुक होइ जाई तो देबई। हाँ, तो इहे बतिया तो हमहू कहत रहे, तो हमार मनबई नहीं बे, हाँ? अच्छा, तो खाली वाला कहाँ रखे? वहीं बगिवा में धरे है ये, जा लिहे आवा, हम थक गई है। का रे, तै वहीं रख के आए हैं, हाँ? कौनो उठाए ले जाही तो, हाँ? अरे देख, भरा तो भरा, खालियो नहीं छोड़त है केहू, हाँ, यो समझ ले। यह गांव में एक से एक चोर हैं। अरे तू तो चोरे के सरदार है, तोहार केहू ना ले जाई। अरे ओमे हमार नाम लिखे है का? हाँ, लिखे है। तब ठीक बा। वैसे एक काम कर, तै लाल साड़ी, लाल सूट वूट पहिर के बहरे जिन निकले, हाँ? हाँ। ई काहे? गैस सिलेंडर समझ के ना, कब कौनो उठाए ले जाए, मुंह में पाइप लगाए दे, हाँ। ऐसा है, ढेर के तीस पाँच मत करा, हम बहुत थकाई गई है, हाँ? भात डाल दे, चाहे खिचड़ी डाल दे, हम खाबई, अब हम जात ही आराम करे। ए हे, आराम करही। आहा, हमहू जात ही दुकानी पे, दू समोसा खाए ले, हमहू वहीं रहब बगिया में, हाँ, भाड़ में का तोर खिचड़ी भात। चला ठीक बाटे, हमहू पीछे पीछे आवत है, आज हमहू समोसा ही खाबई। ए, वहाँ मेहरारुअन के आवे जाए ला नहीं बा, हाँ, वहाँ अच्छा खराब मनई सब बैठा रहत हैं, हाँ। अब जहाँ तू बैठबा, हुआँ अच्छा मनई थोड़ी ना बैठा रही है। तोर काहे का मतलब है, हम खराब है? ना, तू खराबन के सरदार है। हम हट जात है ना, झगड़ा होई। का बताई दहिनाती, हाँ, गैस सिलेंडर मिलत नहीं बाटे है, और यही गर्मी में के चूल्हा फूका, आदत छूट गई बाटे है, बहुत परेशान हो गई है। पता नहीं कहाँ रख के गई बा, यहाँ कहूँ देखाते नहीं बा दूर दूर, हाँ? हरियर होत त चलत नहीं देखात बाटे, लाल लाल हो बा, दूरी से देखाई दे चाहिए। आहे वहीं पेड़े तरे रखे, पता वहाँ पेड़े तरे कहूँ है ये नहीं बा, बतावा, कहूँ नहीं देखात बा। काहे नाम लिखे ही? हाँ, नाम लिखे रहे तो और पेल देही। हाँ, एका का पता, अब यही जानत है कि हम दबंग मनई है, हाँ? बस खाली चोरी चकारी करी थे बस, और का, गुंडा मवाली थोड़ी है ये, हाँ? तो आजकल के पुलिस ऐसे बा, जे करी दबंगई ना ठोक देत बा, पिछवाड़े में पीतल भर देत बा। ए, गरमा गरम है, गरमा गरम है। जय राम बड़के बप्पा। जय राम, जय राम। अरे वाह, का लकलकात हा? का हेरत हा? वहाँ सरसों गिर गए बा सुई। ए, मजाक नहीं, मजाक के टाइम नहीं बा, समझे कि नहीं? हाँ, बहुत सीरियस मैटर बा। नहीं मारब अबहीं न चकर गिन्नी की तरह ही झौड़िया के नाच के गिर पड़बा ही तालाब में। अरे इधर आवा, समोसे का मजा लेओ और का। हाँ, कहाँ पाए समोसा? यार लॉटरी लग गई। का बात करत है? कैसे? पहले समोसा खाओ, फिर। लाओ भैया समोसा पहले। नम, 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 नम। हाँ, पानी भैया, पानी पियाओ। पानी पोखरा में बा, पी लो। हाँ, हम तो खाए पी के आए, तोहन हिस्सा लेके आए। अच्छा, ई बताओ, आज कैसे हमरे ऊपर मोहा आई गया, समोसा लेके चला आए? हाँ? अरे, लॉटरी लगी, लॉटरी। लॉटरी? ई कैसे? ए हो, जौन पेड़वा देखात बा ना, वही के जरिया के नीचे एक सिलेंडर मिला है। अरे वाह, बड़के पप्पा, तू तो भविष्यवाणी देख लेत है। और ऊ तो, तू ओका ले गया बेच गया। अरे वाह, जय हो, जय हो, बाबा की जय हो। अब यह देख ला कि हमार बियाह कब होई। बियाह के तो पता नहीं, ससुर का नाती लात जूता जरूर पड़ी। ऊ काहे? काहे के बे चूतिया, ऊ सिलेंडरवा हमारा ही रही, तोर बड़की अम्मा हुआँ रख के गई रही। चुन्नी ललवा नाही देहे, बिना बुकिंग के पीछे पीछे भागत रही। अरे बाप रे, अब का होई? अब वही होई जवन तोहरे साथे आज तक नाई भवा रहन। अरे बाप रे, कल्लू! अरे बाप रे, ई ससुरवा कहाँ गायब होइगा? मिस्टर इंडिया होइगा का कि कौनो बटन दबाए हाथे में घड़ी वड़ी पहिरे रहन? चलो आज इनका हम हेरत ही, आज इनका हम छोड़ब ना, मार डाउब जान। हाँ, एमे हमार कौनो गलती नहीं है, ई मोटकी गलती है, काहे यहाँ रख के गई है?